जिनगी रियगा होई गई नाई, जिनगी रियगा होई गई नाई, कि जब से आई घर मेहरिया, जिनगी रियगा होई गई नाई। जिनगी रियगा होई गई नाई, जिनगी रियगा होई गई नाई, हो जब से आई मोर मेहरिया, जिनगी रियगा होई गई नाई। ससुरी जिंदगी झंड होई गई बा। हुअत सबेरे झाड़ू पोछा, जिंदगी में अब कुछ रहि नाई गवा बाय। सरवा यहर साफ करा, वहर फिर गंदा होई जात है। तुहका देखात नाय ना मटकाव, दाबे चली आवत यहाँ। देखात नाय ना तुहका पोछा लगावत है? देखात बा, देखात, ठीक बा, आन्हरी ना होई गए है। गैस खतम होई गए बा, खाना ना बने। हाँ, त जात हई, लाई दियब। अच्छा, त ठीक बा, 10-12 ठो आलू के पराठा लेहे आया और चाह लेहे आया। अरे मटकव, हम आलू के पराठा या चाह लावे के बात नाय करत हई, हम गैस लावे के बात करत हई। लिया ले, हम तो कहन बना बनावा आज मिली जाए खाए का। मटका नाही तब, हुआ त सबेरे कचर कचर लगाए दइहैं मटका, चली यहाँ बना बनावा खाए। हे देखा झिनकू के बप्पा, बहुत ज्यादा हमका अकड़ा ना, हाँ नाही तो। मटका, तुहका हम डेरात होइत ना, त पोछा ना लगाइत। अरे, मतलब ई मटका कि तुहका डेरात होइत त हियाँ ना रहित। डेरात है त यस कि जस चाही ना। कहाँ डेराई थी मटका? कहाँ डेराई थी? कब डेराई थी मटका? कब तुहें डेराई थी? बताई? हाँ, बतावा। मने पोलिया खोल दी? कवन पोल खोली दियाबू? हमका जब देखे गए रहे त चार मनई के लइके गए रहे। अच्छा। हाँ। बियाहे में जब हम आने गए रहे तबो 20-25 मनई गए रहे। अब हमका देखा, वहू दिन हम अकेल चली आए रहन, और तोहरे साथे अकेल यहू चली आए, और तोहरे साथे अकेले रहती हई। अच्छा, तब ओकर कारण सुन लिया मटकाव। तुहका जब देखे गा रहन मटकाव, त चार आदमी के लइके गा रहन, और चार आदमी गा रहे त आठ आँखी रही। हाँ, हाँ, आठ आँखी रही। तबो सारे नाय देखी पाइन कि ई मेहरारुएन की ताई ठीक ही बा कि नाय। अच्छा, त एकरे माने हम खराब ही हई। अरे अगवा सुन लिया पहिले मटकाव, अगवा सुन लिया। हाँ, सुनावा। बियाहे में लगभग 30-35 मनई गा रहे, तबो सारे जयमलवा पर नाय अंदाजी पाइन कि ई मेहरारुएन की ताई नाय ठीक ही ब्याय। हम नाय, तू नाय हमरी ताई ठीक है या तू। तुमसे बियाह का होइगा, हमार जिंदगी बर्बाद होइगे, बर्बाद। अरे चली यहाँ बात करे मटकाव, बर्बाद हम होई गएन कि तू? जिंदगी एकदम झंड होइगे, एकदम से बर्बाद होई गएन हम, बर्बाद। अरे मटका, त कवन कही, हम ही बड़का सरकारी सर्वेंट होई गएन। या देखा ही है, ये झाड़ू पोछा लगावत है संझा सबेरे। अच्छा ए, सबेरे सबेरे कचाही ना करा, जाने कि नाय? अबहीं ये घूंट चाही नाय मिली बाय। हाँ, हाँ, मटका, हम तो दुई चार लोटा पी के बैठा हई। अच्छा, जा लइके आवा, जाना कि नाय? कुछ नाय आए मटका, अबहीं हम जाब कुछ देर के बाद। अबहीं हम जाब खेते, खेते से लौट के आउब, तब जाब लइके आउब। आज सोई के उठतई चाह चाही। मने तू फिर सोवे जाती है मटका? अरे फिर से नाय सोवे जात हई, मने कि एतनी टेम होई गए, एतनी जून ले चाह मिली जाए के चाही। अबहीं ले हमें चाहियो नाय मिली। हाँ, बस यह खाए पी के देह बनावा मटका, बाकी शरीर तोहार कौनो काम का बाय नाय। खाए खाए बस मोटान चली जाती है। देखा झिनकू के बप्पा, हरदम हरदम हमार मोटाई ना निहारा करा, एका बताए दिया थई। तोहरे नजर लागी बा, तोहरे। तबे एनहन बीचे ढेर हम दुबराई गयन। अरे हम तो कहत हई भगवान करे तू एतना मोटाई जा मटकाव कि ससक जा, कहूँ निखरबे न करा। अच्छा तू ज्यादा हमसे बहस ना करा करा, ठीक बा? आ जाए के जल्दी से लइके आवा गैसिया, हाँ? सुबेरे सुबेरे मारी दिमाग खराब कइ दिहिन। और करा दहिजरू, और करा मेहरी का गुलामी। अरे का हो भैया टिर्रहू? सारे सुकंठहू, तुहले ज्यादा दूबर हई हम, जवन हमका टिर्रहू टिर्रहू कहत ह। अरे का भा बनवारी भैया, का भा? अरे भैया सब कहत हिन तुहका टिर्रहे टिर्रहे, तो हमहू कह दिहन। अरे बनवारी भैया, एतना गुस्सात काहे हया राजू? वैसे सही तू दिनन के दिन दुबरात चला जात हया। सुखंठहू सारे, अपने मेहरारू के चोरी चोरी रोज दुई बोतल बियर हम पीत ही, मोटाए की ताईं। और तू कहत हा दुबरान चला जात है। हाँ? और का हो टिर्राहे काका, तू ऐसे जानत हा बनवारी भैया का? बक सारे, हमें हुआँ सिलेंडर भरावे के देरी होती बा, आए के बझाए दिहन यहीं ये दूनो जने। एक तो घर से मूड खराब रहा, आ तोन्हने और राही मिल गया, मूड खराब होइगा। जाई भैया जल्दी ना, एजेंसिया वजेंसिया बंद होइ जाए तो गैसियो न मिले, तब तो मटकी खाए बिना मार डराए आज। जाई जल्दी गैसिया भराए के लाई। का बताई बहिनी, इतनी देर होई गए, अबहीं निमहरू गैसिये लइके ना आए। समध कहत है बहिनी, भूख के मारा रहाई सी नाई न। भिनौखा से एक कुल्ला चाहियो नाई गई बा पेटे मा गई हुए। नमकीन बिस्कुट धरे रहत रहन बहिनी चोराई के, आज उहउ खतम होई गवा बा। आ जरे जाए बहिनी, एक लगहिन चारी वरिया झूरा परी जात है। ए नाही तो। वैसे तो रोजे झिनकुआ के बापा के थैलिया मा से चोराई लियत रहन 100-50। मुला बहिनी कलिहा ढेर के खाई लेहे रहन, और खाते भर मा ओंघाई गएन। 100-50 जवन निखारत रहन, उहउ नाई निखारी पायन। भूख के मारा पेटे में चूहा कूदत है, काव करबै करी। लिया मटकाऊ, ले आयन गैस। सुन मटकी, गैस लाई देहे है। जैसे हमार माई खाना बनावती रही, वैसे मस्त खाना बनाओ आज। जैसे हमार माई रोटिया पुआवती रही, मोटी मोटी बढ़िया एकदम मजेदार, वैसे रोटी बनाओ आज। ढेर दिन भइगा, नीक खाना खाइन का ना मिला बा। आज तिनची बढ़िया से खाना बनाओ, जैसे हमार माई बनावती रही रोटिया, वैसे एकदम मोट मोट रोटी बनाओ। ठीक बा, रोटिया तो हम बनाई दियब तोहरे माई की नाई। बोला, जैसे तोहार दादा आटावा सानत रहे, वैसे तूहू सानी दिहा। देखा, हमसे ढेर नौटंकी ना बतला करा, हाँ, एका जानी लिहा। ले चला सिलेंडरवा लगावा। मोटका भराए के लाई दिहन, अब चली हम लगउबो करी। नहीं तो का हम उठाई पाउब ओतना भारी सिलेंडर? ये मोटका खाली देखाइन में भैंसिया है, बाकी कौनो काम का है ना आए। हाँ? या मोटका धई दिहन, और जात है अब हाथ मुँह धोए के हम आउब, और जल्दी से कुछ बनावा, भूख बहुत जोरी लागी बा। तोहरे ना भूख लागी बा, हमरे बहुत जोर भूख लागी बा। पहले अपना बनाई के खाई लियब, तब सबकी ताई बनाउब। हाँ? आही रे मोरी मैया, झिनकुआ के बप्पा चलउ गए, और दलिया नाई ना, और दलिया त दलिया, नोनवा नाई ना। अब काव करी बहिनी? आई देखी बहिनी, ललकी दखिनाही खिया हुए त मांगी लाई, जब हमरे आए त दई दिया। का? ए ललका बहिनी! अरे मोरी मैया, मोटका जीजी हुए का? ललका, ए ललका! अरे मोरी मैया, वो नहीं हुअबै करे बहिनी। राम दे कहत है बहिनी, एने से मोटका से एकदम जीव जरि गवा बा जीव। रोज बहिनी, रोज कुछ न कुछ मांगे पहुँची रहत ही रोज। कहूँ नून मांगे अइहैं, कहूँ मिर्चा मांगे अइहैं, कहूँ लहसुन मांगे अइहैं, कहूँ धनिया मांगे अइहैं। अब कुली रहे बहिनी त कहियो कहियो अलुइये मांगे चली आवत ही। हियाँ त बहिनी जैसे हम स्टोर रूम खोल लेहे हई। हाँ? रोजे पहुँची रहत ही मोटकऊ मांगे। देखा यही भितरिये में बैठी बा, तबो नाय बोलती रही। अरे जीजी, तू कब आई? हम तो देखबै नाय किहन। तो ललका बहिनी कब से गोहरावत है, तू कहत यहाँ कि हम देखबै नाय किहन। राम धे विद्या माई कसम बड़की जीजी, हम नाय सुनियन है। अच्छा हे ललका बहिनी, दाल हुआ तो दे दे तू हमका एक कटोरिया। बिहान जैसन हमरे आए तैसन हम तुहका लाए के दियब। हाँ, हाँ, खूब मोटका, लइ जाए के बाद भुलाए जात हिउ, 6-6 महीने ले दियबै नाय करतू, कहत यहाँ बिहाने लाए के दइ दियब। ए, का कहत यहाँ हो ललका, दियबू कि ना दियबू दलिया? अरे जीजी, कब्बो हम तुहे इनकार किहन है कि करबै करब। दियब ना एनका मोटका को आज हम दाल, हाँ, चाहे जवन होइ जाए। मुला जीजी का बताई, 10 दिन से तो हमरे घरे दलिया ही नाई ना। एनहन बीचे लड़िकवे दाल वाल खाते ही नाई रे, यही के मारा दलिये नाई मंगाई, वही सब्जिये बनाई थी जीजी। आही रे मोरी मैया, सोचे रहन ललकी खिए मिली जाए, लाए के झटपट बनाई लिया, तवन अब का होए। जाई देखी बहिनी दखिनाही खिया कि जान वकरे खिया मिली जाए। अरे चली जाती है जीजी, चली ना जाब का हियाँ तोहरे खिया दियरा डारब ललका भतार काटो। चाहे जहिया तोहसे कुछ मांगे आई थी, तोहरे जुरत नाय, तुरंते इनकार करा थी। राम करे तोहरे ऐसे दलिद्दर परा रहे भतार काटो। बतावा बहिनी, एक मूठा दाली ना आई दिहिन। आयु, आयु हमरे घरे कुछ मांगे तब बताऊ। जौन पहुँची रहा थू मिर्चा टमाटर मांगे। हाँ? का कहत हई दखिनाही खिया, दखिनाही तोहरी खान नाई ना। अब्बे उ तुरंतै दे, जैसे मांगब। अरे का मांगे बहिरियानी है बड़की जिज्जी? अरे जा ये हमारी जिज्जी, अभी हउ दिन देखे के परिगा तुहका दादा। कटोरा लइके घरे घरे भीखी मांगतिया है। दखिनाहा भतार काटा, हम घरे घरे भीख नाय मांगत हई। अरे हम दाल उधार मांगे। अच्छा जिज्जी, अच्छा। अरे दखिनहा बहिनी, अच्छा भवा तू यही भेटाई गयू, तोहरे लगा हम अउतिन रहन। हमरे लगा? ऊ काव करे जिज्जी? अरे बहिनी, चल तू अपने घरा से यही कटरुए मा कटोरी दाल दइ दिया तू। हाँ? अरे मोरी बहिनी, वही पिछले हफ्तवा एक कटोरिया दाल लइ गई रही, दियबई नाई किही, आज फिर मांगतिया है। एक दाई इनका दई के धोखा खाए गए है बहिनी, कान पकड़ लिहन, अब ना दियब इनका कहियो। का सोचत इहा हो दखिनहा बहिनी, चला दइ दिया जल्दी, हमहू चली बारी बारी चूल्हा। अरे जिज्जी, काव कही, दइ तो दियबई करित, मुला दलिया हमरे घर बाय नाय, परसवई से हमरे दाल चुकी बाय। विश्वास न होय जिज्जी, चला तू हमरे हड़िया में देख लिया, हड़िया में कब बूंद दाल पाई जात कहा। लिया बहिनी, उहै निहादि भई, जहाँ गई राधा रानी, तहाँ परा पाथर पानी। भतार काटिन कौनो काम के हई नाय। रहे दिया भतार काटी तोहरे सब जनी, जात हई सुखवा खिया, सुखवा के मेहररुआ जरूर दइ दे हमका। वाही रे मोरी मैया, गजब खराबी आदत बा बड़की जिज्जी के। देखती है उ ललका जिज्जी, वही घरे से वही घरे, वही घरे से वही घरे, इनकै रोज रोज के आदत ही होई गई बा। अरे दखिनाही, वही के मारा त हम दियबई नाई किहन। ए भले नाई दिहु ललका जिज्जी, वही के मारा त हमहू नाई दिहन। दलिया त हमरे धरिन बा दुई मटकी भर के। हाँ? सुखे बहू, अरे ए सुखे बहू। अरे का होए हो जिज्जी, आज हमरी वारी केस बहिरियाए परिउ? ये बहिनी, हमरे आज दाल वराई गई बा, यही कटोरिया में कटोरी दाल दइ दिया तू, ले चली थी बनाई ली थी। अच्छा ठीक बा जिज्जी, रुकी रहा, कोयरवा डाई दी भैंसिया का, तब हम दियत हई। देखियो बहिनी, कहती रहन सुखवा के दुलहिनिया बड़ी नीक बा, उ दइ दे। ए दुलहिनी, जब दलिया दियत यह तो ऐसा ननवा दइ दिहु, ननवा दुई चिम्मच। कागजम पुड़िया के दिहु, कागजम। अच्छा, अच्छा, ठीक बा जिज्जी। अरे ये दुलहिन, सुना तो, काम करियो, खटाई धरे हुए तो खटाई दुई तीन कली दइ दिहु। राम धे, जबले दलिया में खटाइया नाई डारी, तबले हमें दलिये नाई नीकी लागत। ए जिज्जी, एसे भले चुरौकी दलिये नाई ले लिया तू, एक कटोरा लेहे जा। तुहका नून डावे के परे, ना तुहे खटाई डावे के परे, ना तुहे चूल्हा जलावे के परे, बनी बनाई लेहे जा, खाई है कुल घरे। हाँ? अरे मोरी बहिनी, तकिया के बीछी के नौ नौ आड़ा, यही तो ललकेउ दखिनाही से बढ़ के निखरिन। मुला ये भतार काटब का सोचे हैं, का हम इनसे कम है? अरे सही कहिउ बहिनी, अच्छा लाया परस दिया थरियवा में, हम खाई ली। यही कटोरवा में दलिया धई दिहु, लेहे जाब, हमार बूढ़ा खाई लेइहैं, हमरे झिनकुआ का बप्पा खाई लेइहैं। हाँ?